नजर ना लागे हमरे बेटवा पतोह के। केतना सुंदर जोड़ी बाटे, केतना नीक लागत बाटे जोड़ी। हमार दुलहिनिया केतनी सुंदर लागत ही। हे काकी, ई बनवारी के अम्मा के अउर दुनिया में लड़की नाय मिली रही? कौनी ओर से जोड़ी एतना सुंदर लागत बाटे? हाँ, कहाँ बेटवा अउर कहाँ हाथी का बच्चा लइके चला आइन। देखत बाटिउ, दुलहिनिया केतनी मोट बाटी अबहिने से। हाँ रे लच्छक महतरिया, सही कहत बाटे, जोड़ी त नाय नीक लागत बा, दुलहिनिया बड़ी मोट बाटी मोट। जहाँ एक ठो लड़के बच्चे होइहैं ना, तहाँ अउर मोट होइ जाई त अउर भद्दा बिलगाई, जोड़ी तनिको नाय जमत बा। हे अम्मा, जौन भी करे के बाटे ना, जल्दी से करो और हमें छुट्टी दियो। अरे बेटवा, एतना का जल्दी आता हो? कौनो तुम्हें ट्रेन पकड़े के बाटे का? खड़ा रहो, रसम रिवाज जौन बाटे उ तो होबे करी ना, तनी खड़ा रहो, टाइम लागत है। हमार दम घुटत बाटे ई मोटकी के बाजू में खड़ा होई के। हमें नाय खड़ा होए के बाटे, जौन भी करे के बाटे जल्दी करो, हम भागी यहाँ से। हे बेटवा, जौन बोले तौन बोले, आज के बाद ना कुछ बोले ना हमरे पतोहिया के मोटकी पतरकी, समझो कि नहीं? अब केतना हुआ ना तो तहार धर्म पत्नी हुआ, तहार धर्म पत्नी, इज्जत करे के सीखो, इज्जत करे के। यहाँ चार मेहरारू के सामने अपने मेहरारू के बेइज्जत करत बाटे, उहो नई नवेली दुलहिन अबहिन गोड़ो नाई धरे बाटी घर में ससुरारी में। हे अम्मा, तू आपन पतोह इन्हें मानो, लेकिन हम आपन मेहरारू कभो नाई मानब इन्हें। एक तो हमार मोट मेहरारू से शादी करा दी और जबरदस्ती अब मेहरारू बनवावत बाटी, इज्जत करे के सिखावत ही। हम ना करबे इज्जत उज्जत। का अम्मा, तुहे दुनिया में लड़किये नाई मिलत रही, एतनी मोट लड़की से शादी कराए दिहु भैया का, जिंदगी खराब कर दिहु तू तो भैया का। अब भैया गुस्सात हैं तो कोनो गलत नाई करत बाटिन, मने उनका संगरी रहिए ये, और कहूँ आवे जाए घूमे टहरे के होई, कैसे लइके जइहें कहूँ, जे देखी ते का कही कि एतनी मोट मेहरारू। हे पिद्दी हो, पिद्दी हो, पिद्दी के नाइन रहो, ज्यादा अइया बने के कोशिश ना करो, समझियो? अरे हम महतारी हो महतारी, लड़कन के लिए का अच्छा बा, का सही बा, का गलत बा, वो हम अच्छे तरीके से समझित है, समझियो? अब मोटकी ना कहो, तार भौजाई हुए, तो भौजाई कहो, समझियो? अब मोटकी का मोटकी ना कही अम्मा, तो का कही, इंद्र का परी कही का? भौजाई बनाए के लेके आई इतनी मोट मेहरारू का है। अरे हे काकी हे, अब तो रोज इनके घर में टीवी सीरियल खान झगड़ा होई, कबो मियाँ बीबी में होई, तो कबो नंद भौजाई में होई, कबो कुछ, कबो कुछ कई के झगड़ा ही होई। हाँ हो दुलहिन, सही कहत बाटू। एक काम करा जाई, जल्दी जल्दी काम बूत कई लिहू, ओकरे बाद आई के इनहीं घरे बैठ के मजा लियावा जाई। टीवी सीरियल के देखे के जरूरत नाई पड़ी, बढ़िया सीरियल आए बाटे इनके घरे। जा बेटवा, तुसे ई उम्मीद नाई रहा, मने गाँव गढ़ी मेहरारू ही खड़ी हैं, तू हमरे पतोहे का इज्जत नाई करत बाटे, का कहिए सब है। अम्मा, ई तू करब आपन इज्जत अपने पतोहे का। हम चलेन, अब हमसे ना बर्दाश्त होई एकरे बाजू में खड़ा होए का। खुश भई गयू ना अम्मा? संस्कारी पतोह चाहे संस्कारी पतोह लेके आइन, बेटवा चाहे खुशे ना रहे। चला गए ना कुल छोड़ छाड़ के, लेके चाटा अब अपने संस्कारी पतोह का। अच्छा तो बनवारी के माई, हमरा सब चलित है। हाँ हाँ बहिनी चला। सासू अम्मा, ई सब का हुए? हम नाई पसंद रहे नन्हे, तो काहे शादी जबरदस्ती कराए दियो हमार इनसे? अरे हमार पतोहिया, ते टेंशन काहे लियत बाटे? अबहीं नाई पसंद करत बाटे, दुई एक दिन बीते दे, पसंद करे लगिहैं। तोहरे जैसे पतोह पाई के हम धन्य होई गा है। उ अबहीं नाई समझत बाटे, लेकिन समझ जाई, तुहू के समझ जाई और माने जाने लागी दुलहिन, तनी ओका टाइम दियो बस। हमरे ऊपर दुलहिन तू भरोसा रखो, तुहे कौनो तकलीफ नाई होए देबा हम, टेंशन ना लियो, हम सब कुछ ठीक कई देबा। ठीक है सासू अम्मा। आओ दुलहिन आओ, आओ धीरे धीरे घर में आओ, ले चली तो तुहे हम, आओ। केतना अरमान सजाए के आए रहन हम ससुरारी कि हम जाबे त हमरे साथे ऐसे होई वैसे होई, लेकिन ऐसे होई हम नाय जानत रहन। ये तो हमें ना पसंद करतिन, हम कैसे ई घर में रहब इनके साथे? ये तो वरमाला टोपी कुल फेंक फाक के गुस्से में चला गइन। अरे दैया रे दैया, माता जी, हम कैसे रहब इनके संगरी, कैसे हमार निभई? जय तुलसी माता, सब जग के सुखदाता, सब योगों के ऊपर, सब रोगों के ऊपर, रच रक्षा कर भवदाता। ओम जय तुलसी माता। अरे हमार पतोहा रानी, सुबेरे 5 बजे नहाए धोए के तुलसी मैया का जल चढ़ावत बाटी। केतनी संस्कारी हमार पतोह है, केहू के नजर टोना ना लागे हमरे पतोहा रानी का। हमरे आंगनवा के शोभा बढ़इहा, खुशी बरसइहा, ए तुलसी मैया, खुशी बरसइहा, ए तुलसी मैया। दुखवा विपतिया के बादल हटइहा, दुखवा विपतिया के बादल हटइहा, खुशी बरसइहा, ए तुलसी मैया, खुशी बरसइहा, ए तुलसी मैया। तुलसी माता रानी, भूल चूक माफ किहो मैया। हे माता रानी, हमरे परिवार में कोनो दुख तकलीफ ना आवे, हमेशा सब खुश रहे। हमरे स्वामी के लंबी उमर देव, सौभाग्यवती भव के आशीर्वाद देव माता। देखा, हमरे बेटवा का लंबी उमर का प्रार्थना करत बाटी हमार पतोहा, आ हमार बेटवा बाटे कि हमरे पतोहे का तनिको भर इज्जतिये नाई करत है, माने सम्मान नाई दियत है, अपन मेहरारू नाई समझत बाटे। बताओ, एक हफ्ता का दिन ओराई गा बाटे, भर मुंह बोलत नाई बाटे हमरे पतोहे से हमार बेटवा। अरे सासू अम्मा, आप उठ गयो? हाँ दुलहिन, उठी गएन। घर में जब पूजा पाठ कइके घंटी बजाई है ना, तब हमार आँख खुल गा है। आ दुलहिन, इतना जल्दी उठे के कौन जरूरी बाटे? उठा करो 7-8 बजे तक, कोनो दिक्कत नाई बाटे। बेटवा वैसे 10 बजे तक जाती ना ऑफिस, तो अपन आराम से उठाओ। सासू अम्मा, भले लेट सबेर जात हैं आदमी लोग, लेकिन मेहरारून का धर्म है सुबेरे जल्दी उठे का। सुबेरे जल्दी उठ के पूजा पाठ कइ लेथिन ना, तो लक्ष्मी जी खुश रहतिन, बरकत होत है घर में। और वो 7 बजे, 8 बजे उठिए, 9 बजे, 10 बजे पूजा पाठ करिए, तो उ पूजा पाठ के कोनो फायदा नाई बाटे। ई नाते औरत लोग के ना सुबेरे उठे के चाही, सुबेरे। ये हमार पतोहिया, तोहर माई बहुत बढ़िया संस्कार तुहे दिए हैं, हम त खुश होइ गएन तोहरे ई संस्कार से। हाँ, एक ठो हमरे हई देखा, घोड़ा बेच के सूती हई, इन्हें जगाओ तो जगिहे नाई 10 बजे के पहिले। अरे सासू अम्मा, अबहिन छोट ही बहिनी, धीरे धीरे उन्हों क अक्कल बुद्धि आ जाए तो अपन टाइम से कुल काम करिहें। दुलहिन हो, अब तू आई गए हो तो अपने जैसे हमरे बिटिया के भी बनाई दियो। उहे संस्कार तू ना हमरे बिटिया के दियो, बिटिया के। कल के उन्हों दूसरे घरे जाए जानो तो उन्हें कोनो बोली होती बोली ना सुने का पड़े। हाँ, कोनो ओरहन शिकायत का मौका ना मिले हमन के, तोरे खान रहा है। हाँ, हाँ, सासू अम्मा, काहे नहीं, जरूर। वैसे अम्मा, नाश्ता का बनाई? इन्हें का अच्छा लागत है? ऐसन कुछ बताओ कि हम बनाई और वह खुश होइ जाए, अम्मा। हे दुलहिन, बेटवा के ना नाश्ते में ब्रेड आमलेट बहुत नीक लागत है। ऑफिस जात है ना तो उहे खात है, जौने दिन बन जात है ना, वो दिन बहुत खुश होइ जात है। तब दुलहिन, तू उहे बनाओ ओका खुश करे खातिर। ठीक है सासू अम्मा, त उहे हम बनाइब। जाई थे तब हम तैयारी करी थे बनावे के। हाँ, हाँ, दुलहिन, जाओ, जाओ, तैयारी करो, हमहू जाई नहाई धोए ली। ननद के भी तोहरे जगाई दी थे, उन्हों नहाई धोए ले, फिर ओकरे बाद नाश्ता पानी करा जाए। ठीक है सासू अम्मा। एन्हे नानी का देखो, घोड़ा बेच के सूती ही, एक ठो हमार पतुआ बाटी, कितनी समझदारी। सुबेरे 5 बजे उठ के कुल काम बूत कइ लिहिस, पूजा पाठ होई हमरे पतुआ का। आ ये देख लियो, एनहू तो एक ठो लड़की जात हुए, एन्हे नहीं सवेरे उठे का आदत डाले के चाही। अब एनहू का अब सुबेरे रोज हम 5 बजे जगाइब। उठे गुठली, उठ चल नहा धोआ, देख तोर भौजाई नाश्ता पानी बनावत ही, उठ के चल खा पी। गुठली। का हुआ अम्मा, सुबेरे सुबेरे जगावत, सुते दे ना। नहीं, अब नहीं सुते दिया भाई। उठो, उठो, तू सुबेरे जल्दी उठे का आदत अब डालो आज से। उठो, चल के जाओ नहा धोआ, चलो। आज अपने सैया के फेवरेट नाश्ता बनाए ही। हमार सासू अम्मा कहती उन्हें बहुत नीक लागत है, तो किए जाने हम बनाए ही, हमसे खुश होई जा हमारे सैया, हमसे बोले बतुआए लागे। हमसे बोलती नलती नाई, हमें तिनिको भर नीक नाई लागत है। हमरे अम्मा के कहना है कि मर्दन के प्यार ना पेट के रास्ते से गुजर के आवत है, तो हम नीक नीक बनाए बनाए खियाइब ना, तो किए जाने हमें प्यार करे लागे, हाँ, हमें माने मोहाए लागे। दुलहिन, बनाए भई नाश्तवा? हाँ सासू अम्मा, होई गा बाटे। बहिनी के एक प्लेट बनाई दिए है और एक प्लेट इनके बनाई दिए है, आपके बनावत है हम। अच्छा किहू दुलहिन, दुई प्लेट पहले से बनाई दिहू, बेटवा उते होई नहाए धोए तैयार होई का। हे अम्मा, हम चली था ऑफिस। अरे बेटवा, ऐसे कैसे जात बाटे बिना कुछ खाए पिए? देखो दुलहिन तहार ब्रेड आमलेट बनाई ही, तुम्हें बहुत अच्छा लागत है ना, तो खाई लो तब जाओ। हाँ सैया जी, खाई लो ब्रेड आमलेट, बहुत प्यार से बनाई ही आपके लिए। हे मोटकाओ, हमें सैया या ना कहा करो, हम तहार सैया बैया नाई होई, समझियो? ब्रेड आमलेट बनाए बाटी सुबेरे सुबेरे, ब्रेड आमलेट के खाते सुबेरे सुबेरे, हैं? जैसे अपना ही मोटका, वैसे हमहू बनावे चाहत हूँ का, हैं? हमें भी बनावे चाहत हूँ, हथिया के बच्चा बनावे चाहत हूँ अपने खान, वही खाओ ब्रेड आमलेट अपना। अरे बेटवा, जब देखो तब पतोहिया के ऊपर का चभुआन रहत है, हैं? पहले तो खात रहे ब्रेड आमलेट, तोर फेवरेट रहा, अब का होई गए? जब खात रहेन तब खात रहेन अम्मा, अब हमें नाई पसंद बाटे। ई कुल हम खाब ना तो मोटाई जब मोटाई, और हमें मोटा नाई बने के बाटे, हमें हाथी के बच्चा नाई बने के है, हम जैसे है ना वैसे ठीक है। इतने प्यार से दुलहिनिया बनाए बाटी, एक ठो खाई लेबो ना तो मोटाए नाई जाबो, जौन मेर के बोलत बाटे। पहले तो तीन तीन चार चार ठो खात रहो तब नाई सोचत रहो कि हम मोटाई जाबे। उ तो पूछिस दुलहिनिया हमसे कि का बनाई, हम ही बोलेन कि ये बनाई लियो, तुम्हें अच्छा लागत है, अब तुम्हें नीक नाई लागत बाटे। नहीं, हमें नाई नीक लागत अब, अब हमें बिल्कुल नाई पसंद बा। मनो रही खाए के ना, तबो हम ना खाब, इनके हाथ का तो बिल्कुल ना खाब हम मोटको का है। देख बेटवा, हरदम मोटकी मोटकी ना बोला कर, समझे कि नहीं? कितनी संस्कारी बाटी, कितने अच्छे से घर में रहत ही, उ नाई देखात बा तोरे? वो ले आवते तो पातर चीतर घर में नागिन खान नाच नचाए रहत, उहे नीक रहत का? अरे अम्मा, का चिढ़त है? अब मोटकी का मोटकी नाई कही जाई त का कही जाई? भैया सही त कहत बाटिन, मोटकी, मोटकी। मारब छटंको दुई तमाचा ना, बस सौ घुमड़ैया खाबू, बड़की आए बाटू भैया वाली कराए। मोटकी कहत बाटी, कौनी ओर से हमार पतोहिया मोट बाटी? अरे देह शरीर से कुछ नाई हुआ था, प्यार मोहब्बत से रहत ही, उ नाई देखात बा तोहरे सबका। हाँ, एक तिरी नाई बहासे के पड़त बा जब से हमार पतोह आए बाटी, एक ठो गिलासा नाई धोवत बाटू, और तू मोटकी मोटकी कहत बाटू, अपने भाई दाज देती हूँ। देखो सभे, ऐसे हमें मोटकी मोटकी ना कहा करो। का करी, नाहीं अच्छा लागत है तब तो खूंटा गाड़े बाटिउ, काहे नहीं चली जातिउ? चली जाओ यहाँ से। हाँ, हाँ, भौजी चली जाओ, चली जाओ, फिर दूसर भौजाई लेके आइब हमरे सब पातर चीतर। देख, ज्यादा बहस कर ना, समझे कि नाहीं? खाए बा खा और नाहीं खाए बा तो सीधे से चला जा जहाँ जात बाटे। हमरे पतोहे का कुछ बोलबे ना तो हमसे बुरा केउ होई नाहीं। हाँ तो हम जाते हैं ना, कहाँ हम कहत है कि हम खाए जाबे, हमें नाहीं खाए का बाटे। जे बनाए बा ना, जेसे कह दो कि भर लिया कुल। बहुत हंसी आवत बाटे छटंका, अब झोंटवा उखाड़ ले अब भस से, समझियो? खाए बा तुहू के तो खाओ, और नहीं तो तुहू जा यहाँ से। अरे अम्मा, खाए के बा ना, हम कहाँ इतनी मोट टाट है, जौन हम खाए लेब तो और मोटाए जाबे। हम एकदम स्लिम है, स्लिम, तो हम तो खाबे करबे। अरे, ई तो उठते नाई बाटे, जैसे मोट के भाभी है, वैसे ब्रेड सैंडविचियो बनाए बाटी मोट मोट भौजी हमार। पतोहिया बच्चा, उदास ना हो, उदास ना हो दुल्हनिया, ठीक होइ जाई, सब कुछ ठीक होइ जाई। कुल दिन बराबर नाई हुआ था, सब कुछ ठीक होइ जाई, माने मोहाए लगिहैं, तू टेंशन ना लियो। एक काम करो, तू आपन बनाई लियो, चलो खाई लियो, आ हमहू खाई लियो दुल्हन। ए अम्मा, दूसर का प्लेटवा ये बना बाटे, अपनो ले लियो, चलो खाओ, अब हम खाई लिए थे बनाई के। ए दुल्हन, हम तोरे संगरी खाब, हमें मालूम बा तू खाबू नाई। एक काम करो, बनाई लियो, तो ओकरे बाद संगरी खावा जात है। ठीक है सासू अम्मा। काव खाई, काव पी, कुछ नाहीं खवात पियात बा, कुछ नाहीं धसत बा हमसे। जब मन खुश रहत है ना तो भूखियो लागत है। का करी हम, हमें मालूम होत ना कि एन्ने मोटी मेहरारू से इतना नफरत बा तो हम ई शादी नाहीं करतन, कबो नाहीं करतन। हमार तो जिंदगी खराब होइ गए। अपने बाप महतारी से भी हम कुछ भी नाहीं कह सकी थे। उनके सबे भी हार्ट अटैक के मरी जाइन। अगर हम कहब कि हमरे साथे ऐसे हुआ तो बस उनके लोग के ज्यादा तकलीफ होइ जाई, टेंशन ले लीहैं। भर दिहला पेट पिया बतिया सुनाई के, चली जबै नैहर बीरनवा बुलाए के, चली जबै नैहर बीरनवा बुलाए के। का करिहैं सासू हो, का करिहैं ससुरू, का करिहैं सासू हो, का करिहैं ससुरू, का करिहैं गौआ के लोग समझाई के, चली जबै नैहर बीरनवा बुलाई के, चली जबै नैहर बीरनवा बुलाई के। अम्मा बहिनिया, अरे जल्दी निकलो बहरवा, देखो केका लेके आया है। अरे स्वामी, ई किया हुआ? ई केका लेके आए हो? बुआ वो लड़की हुआ का? हाँ, मेहमान हुआ घर के? मेहमान ये नाई हुए, ना कोनो बुआ का लड़की हुए, ई हमार मेहरारू है, मेहरारू। हम शादी कई के आवत है। और मेहमान ये नाई तू हो, जो मेहमान आवत ही ना, वो एक बार जाबो करत ही, तो तोहार टाइम I गा बाटे, अब तू निकलो यहाँ से, ई घर से। हे माँ, माता जी, ई कुल कवन दिन देखावत बाट्यो? ई कुल देखावे से पहिले हमें उठाए काहे नाई लियो भगवान? बटुअर काहे नाई लियो हम्मे? अच्छा, तो नहीं हुआ तहार मोटकी मेहररुआ, जेसे तू बहुत परेशान, नापसंद करत रहे हो? हाँ डार्लिंग, देखियो, कोनो हाथी के बच्चा से कम नाई, ये हमरे माई का पसंद हुआ, हमरे माई का, जौन हमें बिल्कुल नाई पसंद ही। का जनी का देख के तहरे माई पसंद कैली इतना मोट लड़की का। ई कोनो लड़की लागत ही, जैसे हाथी के बच्चा लागत ही, इतनी मोट के, इतनी मोट मेहरारू के राखत है दादा। अरे सेनोरिटा, यही नाते तो तुहसे शादी कियन है, इतनी सुंदर है, इतनी पातर चितर है, अब तुहें लेके घूमब टहरब ना, तो देश दुनिया देखी ना तो कही कि हाँ, मेहरारू के बात तो फलनवा के खान। हाँ, हाँ, काहे नहीं? अम्मा, हे सासू अम्मा, सासू अम्मा, अब दुल्हन, हे हरियन देखो सासू अम्मा, तहार बेटवा काव कई के आवत हिन। काव कई के आवत है बेटवा? और ये के हो तोरे संगरिया, कौन मेहरारू हुआ है? अरे हमारे सासू अम्मा, ये दूसर बियाह कई के आवत हिन, हमार सौतन लइके आहिन, सौतन। अरे सासू अम्मा, हमरे अटैक आ जाई अब जैसे, अब जैसे हम गिर जाब, मर जाब अम्मा। अरे, अरे। हाँ अम्मा, देख, तोर पतोहिया लेके आई गइन, कितनी सुंदर बाटी, एका देख, देख, एका अनियारे में खड़ा कर देबू तो अजवर हो जाई, अजवर। एक ठो तू लेके आए बाटू मोट का भैंसिया से, हमें जौन बिल्कुल नहीं पसंद बाटी। ई देख हमार पसंद, अम्मा देख कितनी सुंदर ही। नदी काड़ू, तुहे काली भगवती माई हंगावत चली जाए, ई कुल काव कई के आवत बाट्यो, हैं? दूसर बियाह तू, पहिलकी मेहरारू आज तू दूसर बियाह कई के आवत बाट्यो, हैं? ई कुल कौन जरूरी है करे के? कोनो बेकार रही ऐसे, ऐसे बेकार बाटी का हमार पतोहिया? बेकार ही मोट ही तबे तो लेके आए हैं दूसर अम्मा। अब कुछ बोला बोलाओ ना, हम शादी कई के आवत ही, इन्हीं साथे हम खुश रहब और तोहरे लोग के भी रहे का पड़ी, और नहीं रहबू तो चली जाई घर दुआर छोड़ के। मैं तो चंदा जैसी नार, राजा क्यों लाए सौतिनिया, क्यों लाए सौतिनिया। ना जानू यहाँ से। ई मोटी का गाना सुने खरती खड़ा हो, हमें ई खरती लेके आए हो का? चलो ना, हम बहुत थक गए हई। अरे, अरे, हमार पतोहिया। हमार मेहरारू बनी है, हमार मेहरारू बने लायक है यहू? हमरे लतवा धुरियो नाही धुरियो, मेहरारू बनी है, अपने हद में रहो मटकाओ। चला जानू यहाँ से। उठ दुल्हनिया उठ, उठ, टेंशन ना ले, हम हई तोरे साथे। ई भैया अच्छा नाई कीन, बहुत गलत कीन भौजी के साथे। 2 दिन बाद। हाँ, देखा, मटका के, कैसन हमरे कमरा में आई के हमरे ही बेड पे आराम फरमावत बाटी। रुक जा, तोन्हे बताइत है। अरे मैया रे मैया, ऐसा लागत है कि जैसे कि हमें हीच के एक चाटा मारे हुआ है। ए मटकाओ, लागत नाई बाटे, हम मारेन, हम मारेन तुहैं, अबहिन एक चाटा मारेन है। जब तो हमरे बेड पे पर से उतरिउ नाई और हमरे कमरा में से निकलिउ नाई ना, तब और दो तीन चाटा धरब अब्बा, कनवा के नीचे तोहरे चट्ट चट्ट। काहे हमें मारत बाटिउ? कैसन तहारी बेड, तहारी कमरा? ई हमार कमरा हुआ, हमार बेड हुआ, जानी कि नाई? हमें निकालत बाटिउ, तू निकला यहाँ से। तहार कैसन कमरा, हैं? तहार कैसन बेड ई? जब तहार मर्द अब हमार आदमी होइगे, हमार मर्द होइगे, त काहे के कमरा, काहे के बेड? निकला यहाँ से, निकला। सही कहत बाटी, हमार काहे के कमरा, हमार काहे के बेड? जब शादी इनसे कई लिए, इन्हें अपनाई लिए, तो हमार कौन हक बाटे अब? सही कहत बा, हम निकल जाइत है। उठ के जात हो कि नहीं? जाइत है। जा यहाँ से, भागा। मोटका भैंसियो, अबहिन तो तुहें खाली कमरा में से निकालन है, अब ना तुहें ई घर से निकालब, घर से। जैसे ये अपने जिंदगी से तुहें निकाल दिहेन, हमें ले आइन, वैसे ही घर से निकाल के हम महारानी बनब ई घर का। मलकिन। हाँ, मलकिन, मलकिन की है, बहुत मलकिन के जुड़वाए हो। का बे हमार मलकिनिया, काहे गुस्सान है? ऐसे काहे बोलत है? का बात है? गुस्सा थूको। हाँ, देखा तोरे खातिर हम साड़ी लेके आई, देखा नीक लागत है? हाँ, नीक लागत है। ए, प्यार से बोलो, ऐसे काहे मुंह बनाए बाटू? का भय? बोलो पहले, तुम्हें बात बताओ, का बात है? जौन साड़ी लेके आए हो ना, कल ऐसन दिन आई ना कि तोहरे पास फूटी कौड़ी ना रही, फूटी कौड़ी, तो कुछ भी ना ले पाइबो हमरे खातिर, ना अपने लिए ना हमरे लिए। अरे, ऐसे कैसे ना रही? मने कमात धमात हम हई, तो फूटी कौड़ी हमरे लगे काहे ना रही? जौन कमात धमात हो ना, उ तो रहबे करी तोहरे लगा, लेकिन ई जौन घरा दुआरवा बाटे ना, ई नाई रही तोहरे लगा। हाँ, ई नाई रही। काहे नाई रही मलकिन? मने ई हमरे घर दुआर हुए, अपने महतारी बाप के हम इकलौता बेटवा हुए, तो हमरे नाई रही तो केकर रही? तोहरे ई जौन मोटकी बाटी ना, तोहर माई जौन पसंद कइके तोहरे खातिर मेहररुआ लाहिन ना, ओकर होई जाई, ओकर। आज 10 से 15 दिन होई गए हमें ई घर में आए, देखत हई ना तोहर माई बहुत ओकरे आगे पीछे घूमत ही, मोटकी का बहुत सपोर्ट में रहत ही। कहूँ ऐसा ना हुए कि मोटकी के नामे कुल घर दुआर कुल लिख दिए तोहर माई। बाद में तोहर माई तुहें बाबा जी का ठुल्लू दिखाई दिए, ठुल्लू। हमें तो ऐसे लागत बाटे, काहे कि ना तोहर माई बहुत मानत मोहात ही तोहरे उ मोटकी का। बतिया तो सही कहत बाटी मेहररुआ हमारी। हाँ, मानत मोहात तो हमार माई जीव जान से बाटी वका। सही में यस ना हुए, घर दुआर खेत बारी कुल हमरे उ मोटकी का नावे लिख दिया है, हम केथू लायक ना रह जाई। का सोचत विचारत है आओ? मलकिन, सोचत विचारत ई है कि बात तो तू सही कहत बाटू। मानत मोहात हमार माई तो शुरुए से वका बाटी, लेकिन जब से हम तुहे ले आई ना, तब से तो और मानत मोहात ही। कहूँ सही में यस ना हुए, खेत बारी घर दुआर कुल उही का नावे हमार माई लिख दिया है। अरे तब ऐसन कुछ करो, ऐसन दिमाग लगाओ कि कुल जौन घर दुआर खेत बारी बाटे ना, कुल तोहरे नावे होई जाए। हाँ, तोहर माई कुल तोहरे नावे लिख दिया है। लेकिन मलकिन, कौन दिमाग लगाई, कैसे कराई माई से साइन, और पूरा घर दुआर कुल हमरे नावे होई जाए? अब इहो हम बताई, तोहरे नाई सूझत बाटे कैसे करे का, कैसे नाई। मलकिन बताओ ना, कैसे काव करी बताओ, हमरे नाई सूझत बाटे। तब सुनो, तोहर दिमाग नाई चलत बाटो। सुनो, कुल खेत बारी और घर दुआर के पेपर बनवाए के रेडी कराई लियो और लेके आओ, अपने माई से साइन कराई दियो। और पूछिहे तो कह दियो कि ऑफिस के कोनो कागज हुए, हमें और कहूँ प्रमोशन मिले वाला बाटे तो वही के सिग्नेचर चाही, तो एका साइन कर दियो। अरे वाह मलकिन, सही कहत बाटू। अनपढ़ गंवार हमार माई हइये बा, का कागज वागज पढ़ी के तू कागज हुए का हुए का नाई। ऐसे बोलब ना तो जरूर हमार माई साइन कई देई और साइन कराई के ना फिर अपने नावे हम कुल कराई लियब। हाँ, अपने नावे करावे के बाद ना फिर हमरे नावे कई दियो, हमरे, समझियो? हाँ हाँ मलकिन, काहे नाई, अब तोहरे नावे रहे चाहे हमरे नावे रहे, उ तो बात एक्के बाटे। एक बार हमरे नावे होई जाए, फिर तोहरे नावे हम कुल कई दियब। चलो ठीक बाटे, जाओ तब काम पे लग जाओ, जाओ कुल कागज पत्र कुल बनवाई लियो, जाओ। ठीक है। काव करी, बेटवा हमरे पतोहे के साथे बहुत बड़ा गद्दारी किहिस है। हमरे ई पतोहे का ना जिंदगी एकदम से खराब होई गए, खराब। ना कम हम कराए रहन शादी बियाह, बेचारी के जिंदगी खराब होई गए। बड़ा पछतावा होत बाटे अब हमें। हम तो सोचे रहन कि बियाह के लइके जाबे, आज नहीं बिहान माने मोहाए लागी। इतनी अच्छी, इतनी संस्कारी लड़की बाटी तो हाथ से नाई जा दिया, बियाह शादी कइ लेब, माने मोहाए लागी आज नहीं बिहान। लेकिन ई कुल तो उल्टा होई गए, ई तो दूसर बियाह कइ के लइके चला आए नदी गाड़ा। माई। का हुआ है? हे माई, इन तनी दू तीन जगह अंगूठा लगाई देता। अंगूठा लगाई दी? काहे लगाई दी? कैसन ई पेपर कागज हुए, का हुए? अरे माई, जनबे करत है कितना हम पढ़ा लिखा है, कितना बढ़िया जॉब करीत है, तो हमार प्रमोशन होए वाला बाटे, प्रमोशन। तो वही का ना कागज पत्र बनत है, तो उ सर हमार कहिन अपने महतारी बाप से सिग्नेचर कराई लियो, तो बाप तो है नहीं, तू ही है, तो ए पर अंगूठा लगाई दियो माई। अच्छा, अच्छा, वही कुल का पेपर हुए, लाओ तब लाओ लगाई दे। हाँ माई, ले लगाई दे, दू तीन जगह लगाए के बाटे, लगाई दे। लिया बेटवा, लिया, लग गए। चला, बहुत बड़ा टेंशन दूर भई। अब कुल जर जमीन, खेत बारी और घर दुआर कुल हमरे नावे होई गए। अब 2-4-10 दिन में अपने मलकिन के नावे कई के ना, उन्हें हम खुश कई दियब, खुश। सासू अम्मा। हाँ दुलहिन। कहत रहन अम्मा, काव खाबू, काव बनाई दे खाना? चाहे जौन बनाई ले दुलहिन, जौन तार मन कहे तौन बनाई ले जा। अब होई गे कमवा कि नहीं? अरे मलकिन, तोहार आइडिया मने फेल होई जाए, ऐसे होई सकत है? होई गा काम आपन। हाय my God, चलो एक काम तो होई गा, अब एक काम और करे का बाटे। ई खड़ा रहो, हम आवत हई, उहो काम कई के निपटाई देवा जाए। अब कौन काम बचा बाटे? सासू अम्मा, ए मटकाओ। अरे मलकिन, ई कुल बैग वैग कैसन लेके आए हो? कहाँ जाती हो हमें छोड़ के आए? अरे सैया, हम कहाँ जाब छोड़ के? हम नाई, केउ और जाए वाला बाय। सासू अम्मा, लिया पकड़ो, ई तहार बोरिया बिस्तर हुए। मटकाओ, ई तहार बोरिया बिस्तर हुए। का रे हे कुलच्छिनिया, ई कैसन मुँह मार मार के बैगवा कुल पकड़ावत बाटे? ई काव करबे हे ते? काव करत है रे? ए सासू अम्मा, आवाज नीचे, नीचे आवाज कइके बात करो। जानत हू कैसे बात करत हू? ई घर के मालकिन होई, मालकिन, समझियो? ई जौन अबहिन अंगूठवा लगाई है ना पेपरवा पे, उ पूरा घर दुआर खेत बारी ओकर कुल कागज हुए, ओपर तू साइन की हुए। ई कुल ना अब हमन के नावे होई गया बाटे। तो ई घर के मालकिन ना अब हम हुई, तो हम डिसाइड करब ई घर में के रही और के नाई रही। तो तोहरे लोग का अब गेट आउट करे का समय आई गया बाटे, निकल जाओ ई घर से। हाँ? ई इतना बड़ा धोखा ई बेटवा हमार हमसे कीस, हाँ? बोलत रहा कि ई तो नौकरी उकरी के बारे में कोनो पेपर हुए, ई कुल घर दुआर का कुल पेपर रहा। हाँ माई, कुल घर दुआर का पेपर रहा। अब पूरा घर दुआर खेत बारी ना, अब कुल हमरन के नावे होई गया बाटे। अरे केतना धोखा देबो, हाँ? केतना धोखा देबो? तनी डराओ भगवानो से, भगवानो से डराओ। हमें तो धोखा देबे किहो, दूसर मेहरारू लाइके अपने मइयो को नाई छोड़े हो। माई के भी तू धोखा दे दिहो, पूरा घर दुआर प्रॉपर्टी कुल धोखे से लिखाई लिहो। नाई तो मोटका तोहरे खातिर छोड़ दी का? हैं? जानो कल का माई कुल तोहरे नावे लिख दिए। बड़ा पिरात बाटे तोहार ही नाते ना। जौन करत बा ना हमार मेहररुआ, एकदम सही करत बाटी। अब तोहर लोग निकल जाओ, अभी तोहर लोग के घर में ना जगह नाई बाटे, निकल जाओ यहाँ से, निकलो। हाँ तो बहिनिया, ऊ का बुलाओ, ऊ का बुलाओ, हो इनके सबके संग रही जाए, ऊ का नाई रखे के बा हमें। हाँ, सही कहत बाटे, ई घर में ना केउ नाई रही अब। अब हम अ तू, हमरे तोहरे अलावा दूसर केउ नाई रही अब। ई कुल कैसन चिल्ल गुहार होत बाटे भैया? का होत बा? आई गई, काली माई भी आई गई। बहिनिया, तहूँ आपन बोरिया बिस्तर बांध और माई संगरी जा। अभी घर में तोहर लोग के जगह नाई बाटे। ई कुल घर ना हमरे लोग के नावे होई गा बाटे, तो ई घर में हम नाई रहे देब, जा। ई का कहत है भैया? ई कुल तोहरे लोग के नावे होई गए? हमन के घर से निकालत है? लेकिन हमरे सब कहाँ जाब भैया? कुल हम नाई जानतन कुछ, जहाँ मन तहाँ जाओ तोहरे लोग, भागो यहाँ से, निकलो। 10 दिन बाद। आज तो हमार मेहरारू गिफ्ट देख के ना खुश होइ जाई, खुश। हाँ, पूरा सेट लेके आई, हार का, हार बाय, झुमका बाय, झाला बाय, अंगूठी बाय, कुल लेके आई आज अपने मेहरारू खाती। कैसे बतुआत बा हमार मेहरारू फोन पे? अरे तो का करी हम, 10 दिन होई गए। हाँ, 10 दिन भए ओकरे माई बहिन का जौन मोटकी मेहरारू रही, ओका घर से निकाल दिहन है। अब थोड़ा रुको, टाइम दियो हमें, ओकरे बाद घर दुआर जितना प्रॉपर्टी कुल बाटे अपने नावे लिखाए है, फिर अपने नावे हम लिखाई लेब, तब आगे कुछ होई ना। हाँ, अरे अपने नावे जब हम लिखाई लेब ना, तो एनहू के घर से निकाल देबे। हाँ, लात मार के। अपने नावे लिखइहैं, ओकरे बाद हमें लात मार के भगइहैं, ई कैसे बतुआत बा? देखो, उल्टा सीधा बात ना करो, प्यार तो हम तुही से खाली करीत है, ई तो कुल नौटंकी किहे रहे ना, फंसाए ना खाली मुर्गा एक ठो। हाँ, अब इतना कुल घर दुआर खेत बारी कुल अपने नावे होई जाई। उल्टा सीधा कहत ही ना बोलो, हम नाई करते नो से प्यार वार। नाई, नाई, तुही से खाली करीत है, ई खाली मुर्गा फंसाए ही हम। हाँ, बस खाली बस दुई एक दिन का और टाइम दियो, हाँ, हम अपने नावे जब लिखाई लेब ना, तब इन्हें लात मार के यहाँ से भगाई देब। फिर तू आई के हम और तू ई घर में राज करा जाई, राज। हाँ, तब और मने का, हम तुही से खाली प्यार करी थे, वैसे थोड़ी ना। अरे उ बैल बुद्धि बाय, एक पैसे के महंग बाय। हाँ, जौन अपने महतारी के नाई कदर किहिस, तौन हमार करी कब भाव? हमसे भी सुंदर कोनो मेहरारू पाई ना, तो हमें लात मार के बिहान के भगाई देई। तो उसे, तौने मनई से हम प्यार करब? कभो नाई। जन्म देवे वाली महतारी का जब नाई भई, तो हमार का होई? नदीगाड़ा दहिजरा का पूत। हाँ, तू खाली हम तुही से प्यार करीत है, तू हमार बस ऐसे साथ दिया करे, देखा तुम्हें हम करोड़पति बनाई दियब। हाँ, ऐसे एक एक मुर्गा एक एक साल में फंसाइब ना, तो बहुत अपने लोग अमीर होई जावा जाई। अरे बाप रे बाप, हम सबके धोखा दिहन, ई हम्मे धोखा दियत बाटी। हमरे साथे एतना बड़ा गेम खेलत बाटी, हैं? ई फंसी बा दूसरे के साथे, हम्मे खाली मुर्गा बनाए बाटी, मुर्गा, हैं? और हम एकरे जाल में फंस कैसे गयन? सही तो कहत बाटी, जब हम अपने जन्म दे वाली महतारी के नाई भएन, तो हम दूसरे का हुअबे? बहुत गलत किहन हम अपने महतारी बहिन के साथे, अपने वो मोटकी मेहररुआ के साथे, जौन ओका कब्बो हम अपन मेहरारू नाई समझेन, ओकर अपमान ही करत चलायन। ओकर अब हम का बताई, हम अपने गलती का पश्चाताप कैसे करी, कैसे करी? बहुत बड़ा हमसे गलती होइ गए, इतनी अच्छी मेहरारू का हम ठुकराई दिहन और एका कुलच्छिनिया का हम आपन बनाई लिहन। लेकिन अभी कुछ भी बिगड़ा नाई बाटे, कुल जर जमीन खेत बारी कुल हमरे नावे बाटे। अब तो इनका असलियत हमरे सामने आइ गा बाटे। अब एक फूटी कौड़ी इन्हें नाई देबे, एक फूटी कौड़ी। देखी तो ये कैसे लिखाई का हमें लात मारी है। अब लात मारब तो हम इन्हें, इन्हें मार के खदियारब हम। ठीक है ना, रखित है, नदीगाड़ा कबो भी आवत होई। हाँ, गए बाटे बाजारे उजारे कहूँ गए है। हाँ, रखित है ना तो आई जाई ना तो अपने लोग का भांडा फूट जाई। हाँ, बस 2-3 दिन का और इंतजार करा, ओकरे बाद फिर, हाँ, 2-3 दिन का और इंतजार करा, ओकरे बाद हम तहार, तू हमार। हाँ, ई घर में राज करा जाई, राज। ठीक है, रखित है, नदीगाड़ा आवते होई। हाँ, चलो बाय, टाटा। एक बार बस ई कुल घर दुआर, खेत बारी हमरे नावे होई जाए, तब इन्हें नदीगाड़ू का हम बताइत है, तब हम बताइत है कि हम केकरे लगे रहब, केकरे लगे नाई रहब। हाँ, बस एक बार ई नदीगाड़ा कुल हमरे नावे लिख दिया बस। चली थोड़ा सा आराम कैली, जब आई तब ओसे बात करब कि कुल हमरे नावे कई दियो। हाँ, इमोशनल ड्रामा करब कि अगर हमें प्यार करत हो तो हमरे नावे कई दियो, तब तो करबे करी। उ तो जौन हम कही थे तौने करत बाटे नदीगाड़ा, तो लिखी काहे नहीं हमरे नावे, लिखी, जरूर लिखी। चलिए तनिया लेट के आराम कैली। हाँ, अरे, अपना कब आई गयो, हैं? अरे, काहे हमें मारत हयो, हैं? ई थप्पड़ और ई मार ना बहुत पहिले हमें तुहा कई दिया रहा, लेकिन हमरे आँखी पे पट्टी बान्हा रहा, पट्टी। आज खुल गऊ पट्टी। तू कितने पानी का है और कौन तहार चेहरा है? कैसन चेहरा, कैसन पानी? का बात करत हो, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। लेकिन अब हमरे ना कुल समझ में आई गए, तू कौन मेर के मेहरारू हो। तू हमें फंसावत रही हो, हैं? हमें फंसाई के हमार पूरा घर दुआर खेत बारी कुल अपने नावे लिखावे चाहती हो। और लिख दीत है, लिख दीत है, ये जोन हमार चप्पलवा बा ना, ये गला तोहरे छाप दीत है, छाप। अरे मोरे मैया, लागत बाटे कुल फोनवा पे सुन लिहिस का? हैं? हम बतुआत रहनी, पिछवे खड़ा रहा नदीगाड़ा। अब का करी, अब कौन जवाब दियई? कौनो जवाब अब सुनबो नाई करत तहार, काहे कि कुल अपने आँखी, अपने काने दिया के सुन लिहन है कि तू कौन मेर का बाटू। सही कहू एक बात तू, जब हम अपने महतारी के नाई भएन तो तहार हुअब। हम बहुत गलत किहन अपने महतारी बहिन और मेहरारू के साथे, लेकिन अब नाई हुए देब गलत। अब जौन गलत होई ना, तोहरे साथे होई, तोहरे। तू हमें फंसाई के, झूठा मूठा शादी रचाई के, हमार धन दौलत खाली आए रही हो, हम फांसे आए, हमार धन दौलत लूटे आए रही हो। तब का जानत रहे कि तोसे हम शादी कइके आई, तोरे साथे जिंदगी बिताइब? तोरे साथे नहीं, हम केहू और से प्यार करीत है। बस खाली तोरे धन दौलत प्रॉपर्टी लाते हम आए रहन और वो हमरे नावे लिख दे, हम चली जाब। चली जातू कि नहीं यहाँ से कि उठाई ले डंडवा? अब उठाई डंडा ना, मारे लागब, अब सांस नहीं लेबे, नहीं तो भाग जाए यहाँ से। घर दुआर इनके नावे लिख दे, भाग से भाग। नहीं लिखबा? अपन हाथ गोड़ सही सलामत चाहत हूँ ना, तो चली जाओ, नहीं तो अब मार का तूर देब अब, समझियो? अरे मैया रे मैया, अरे दादा रे दादा, छोड़, छोड़ हमें, छोड़, हमें कुछ नहीं चाहिए, हमें छोड़ दे खाली, हम जाते हैं यहाँ से भाग के। भाग जा यहाँ से, कबो नजर ना आए हमरे घरे दुआरे, हमरे जिंदगी में, भाग। भगाओ। चली देखी हमार महतारी, हमार बहिन, हमार मेहरारू कहाँ ही। बहुत गलत किहन अपने मेहरारू के साथ। हमार महतारी बहुत बढ़िया हमें मेहरारू ढूंढ के दिए रही, इतनी संस्कारी, इतनी अच्छी, कितना हमें मानत मोहात रही, जौन कही तौने करत रही, अपने मन के कुछ भी नहीं करत रही, लेकिन हम ओकर कदर नहीं किहन। अब हमरे समझ में आई गए, हमरे लिए ना उ सौ सोना ही सौ सोना। हम जाइते ढूंढे, माफी मांगब, गोड़े गिर जाबे, अपने गलती के पश्चाताप करबे। माई, हमार मेहररुआ, हमार बहिनिया कहाँ है वो तन्ने?